अम्मा, ए अम्मा, अम्मा रे, कहाँ बाटे? अम्मा! का हुआ रे? ई किया हुआ है? ई किया हुआ रे बाबू? ई का ले आए ताए? अम्मा रे, ई तोर पतोहिया हुआ, पतोहिया। हम इनसे बियाह करायन। हमार धर्म पत्नी हुआ, धर्म पत्नी। ओ ही रे मोरे मैया। दुलहिन, ए दुलहिन, छोटका बड़का दुलहिन हो, कहाँ बाटियो? दुलहिन, का हुआ माँ? देख दुलहिन, दुलहिन देख, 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 उ छिनरा दहिजरा पूत का करम कइ के आए हैं। देख, बियाह के आए हैं, बियाह। ओ ही रे मोरे मैया, ई का देवरू, ई का हम देखी तई, तू कौन करम कइ के तू चला आया वहाँ? मने एक महीना तोर बियाह बाकी है और तू दूसरा मेहरारू से बियाह के आया, हाँ, उ बियाहवा का अब के करी? ए भौजी, हमें माफ करो। उ का है ना कि उ लड़की से हम प्यार नाई करत रहन, प्यार तो हम ई लड़की से करत रहन। हम उ पसंद नाई रही से हम चाहत रहन कि हमसे का करी कि बियाह ना करे के पड़े, तो हम कहेन काहे ना हम अपने मनपसंद लड़की से बियाह कर लियाई। हाँ, डर लागत है कि पता नहीं तोहरे लोग मनबो कि नाई मनबो, इसे हम अपन मुँह खोलत नाई रहन तोहरे सबके, जोर जबरदस्ती से बियाह करे जात रहन, लेकिन हमार दिमाग खुल गए कि हम काहे अपन जाइथे जिंदगी बर्बाद करे, इसे हम अपने प्यार से बियाह कर आयन। हमसे बहुत प्यार करी था अम्मा भौजी, बहुत प्यार करी था। और तो लोग अगर ना स्वीकार करे को तो बताओ, हम अपन दूसर राह देख ले, लेकिन हम जिंदगी भर इन्हीं का हाथ और साथ पकड़ के चला चाही था जिंदगी भर। इनसे हम बहुत प्यार करी था अम्मा, बहुत प्यार। बाबू, बताए होते कि हम प्यार करी था, तो का करे हम लड़की देखे गए होतन, लड़की देखवावे गए होतन, का करे बियाह था, शादी न देवे करे होतन, इस न कराए दिए होतन। लेकिन चुप हो, दहिजरू पूता उच्छिन नगाड़ू नहीं कर, काहे हमार घर भर बेइज्जती कराई दिया, काहे? हाँ भैया, अगर प्यार करत रहे, तुम्हें पसंद रही तो हमरे लोग से एक टुक बताए तो रहा, काहे नहीं हमरे सब बियाह शादी कराई दिया तन? अपने जान गयो कि हमरे सब बियाह शादी नहीं करावा जात, हाँ? एक बार बोलत तो रहा हमरे लोग से। सबका भैया मारे और मने हमन का चकना चूर चूर कर दिया। अरे महंग का साड़ी धोती को खरीद खरीद को हमरे सब धरे रहन कि तोहरे बियाहे धूम मची, अपन नाचा जाई, गावा जाई, लहंगा लुंगी पहिरा जाई। हमरे सबका कितना कुल अरमान रहा, कुल मारे तूर दिया भैया, जा, ऐसा नाई करे के रहा। एक ठे तो हमार दियोर रहा एकलौता, और वो अरमानवा तू छोड़ लिया हमरे सबसे, ऐसा नाई करे के रहा तुम्हें, नाई करे के रहा भैया। अरमानवा के मारे बोली, अब हम उ लड़किया वाले से का बोली, कुछ समझ में नाई आवत है हमरे दादा। मार तो दिमागवा घूमे लागल हम दूनन के दिया खिकाए। अच्छा हे अम्मा, अम्मा हा, अपने आप के संभारो अम्मा, अगर तुही कुछ हो जाई तो के देखी देखी अम्मा? जानी तो भैया गलत तो करबे करी नहीं, ऐसे नाई करे चाहिए केहू बहन बिटिया के साथ है। ऐसे ही करे के रहा भैया तो पहले नाई बताई दिए के रहा, हाँ? ई कुल करे से पहले, वही लागे हमारा सब ई कुल बियाह शादी कैंसिल कर दिया गया हुआ। कौन जरूर है इतना दिन तक बझाए रखे का केहू के? शादी बियाह तय हो गया, दिन ठिकाना धय उठा, और तू बियाह कई के लेके चला आयो, कितना बड़ा धोखा दिया है, हाँ? हमरे सबके साथे नहीं, सबके साथे गद्दारी किया, सबके साथे। ए अम्मा, ए भौजी, हम मजबूर रहन, मजबूर रहन तोहरे सबके हाथे, काहे कि तोहरे सबका वो खुशी दुख में नाई बदले चाहत रहन। तो लोग के इतना खुश देख कर हम अपने आप के मनाई नाई पाएन कि हम ई बात बताए जाई तोहरे लोग का कि हम केहू से प्यार करी थे, केहू दूसरे से बियाह करे चाही थे। बस तोहरे सबके हाँ में हाँ भरते चला गए। हमें माफ कर दो भौजी, माफ कर दो हमें, हमसे बहुत बड़ी गलती भा, लेकिन हम इनके बिना रह भी नहीं सकते ना, इसे हम इनसे बियाह के आए भौजी, हमें माफ कर दिया। अम्मा, तै तो माफ कर दे अपने बेटउआ का, हाँ? तै तो समझ हमें, अम्मा। नहीं बाबू, कौनो बात नहीं है समझे समझावे का, कुल समझी था, लेकिन यह है कि अब वह लोग के का जवाब दिया बा? अम्मा, अब का जवाब दिया है? जब देवरू का आइन बियाह, तब अब का करबो? अब कह दियो कि जब नाई मन के रहो, वैसे भी कहा नाई है, बान्हे बनिया बाजार नाई लागत, जब उनके मन के नाई रही, अब कही लेते तो जिंदगी तबो बर्बाद रहा। इस कम से कम बिटिया की जिंदगी तो बच गया है, लोग खुश भी रही हैं। ठीक है अम्मा, जौन होता अच्छे के लिए होता है। ई बात तो सही कही दुलहिन, हमरे मन के बात छुअर लिहू। सही बात है, अपन कम से कम ऐसा रही कि हमार बेटउआ खुश रही और हरियन जौन बिटिया रही, हमार जौन पतोहिया बने वाली रही, वो खुश रही। कहूँ ना कहूँ ओकर जहाँ बियाह हुई तहाँ भगवान करे दोनों जने जहाँ रहे तहाँ खुश होई रहे। और हमरे बेटउआ के साथे भय हुआ तो ओकर बियाह तो ना खुश रहत। काहे से कहा ना है कि जब मियाँ बीबी राजी तो का करिए काजी, तो जब लोग राजिए ना रही तो हमरे सबके राजी रहे ना रहे का फायदा है। से कुछ भी हो देवरू, बहुत सुंदर मेहरारू पाए है। हाँ, तोहार पसंद तो एकदम हटके है, बहुत सुंदर ही हमार देवरान, बहुत सुंदर। हाँ, केहू के नजर न लागे, पतोहिया तो हमार सुंदर है ये है। तोहरो लोग दुलहिन केहू से कम नाई है। ए छोटका बड़का दुलहिन, जा आरती थार वार ले आओ और ले चली परछ के, कबे से ठाड़ बाटी छोटकी हमार पतोहिया बहरवा। ले आओ, जाओ आरती थार वार करे, आरती आरती उतार के ले चली भीतरा। आ नहीं, गाँव मोहल्ला सब ताकत बाटे, नजर वजर लगाई देई, ले चली घरा में। नहीं कहे अम्मा, अबही हम लेके आई। ई ना सोचा कि हम बियाह के आएन ऐसे मंदिरे से तो नेगे से बच जाब। हाँ, दुआर छेकौनी तो हम नेगवा लेबे करब, अब हमार तो हका हइये है। अरे भौजी, तू काहे परेशान होती? जवन तू मांगबू तवन देब भौजी, आज हम बहुत खुश है, बहुत खुश। ए अम्मा, का भय, बतिया भय रहा लड़किया वाले से? गुस्सा उस्सा तो नाहीं होत रहे वह लोग? हाँ? का कहत रहे अम्मा? अरे दुलहिन, तोहसे का बताई, उनका बतिया सुन के हमार तो जियरा गदगद होई गए। ये जानो, मारे खुशी के हमरे ठिकाना नाहीं है। ऊ का अम्मा, हम नाहीं समझन। अरे ये दुलहिन, जब फोनवा लगान कहन हमार बेटवा बियाह के आए बाऊ, का करी, अपने मन के, दूसरे से फंसा रहा, प्यार मोहब्बत करत रहा, हमरे लोग के बताए नाहीं रहा, चुपके चोरी बियाह के आए तो लोग खुश होई गए बतिया हमार सुन के, उनके लोग के कौनो दुख तकलीफ नाहीं पहुँचा। काहे से ना? काहे अम्मा? काहे से उनहू बिटिया दूसरे के प्यार मोहब्बत करत रही, बताए नाहीं पावत रही उनहू के बिटिया। हाँ, लेकिन जब नजकराए के बियाह ना, तब बताई सबके, तो वो लोग सोचिन अब का करी, इज्जत तो हमार चला जाई। यार हमार बेटवा ई करम कइ दीस, उहर उनके बिटिया ई करम कइ दीस। लेकिन जब सुनिन ना कि हमार बेटवा बियाह के आए, तो लोग बहुत खुश होइ गए। अब वो लोग जात हन वही लड़का से उनका बियाह करावे। बढ़िया भा दादा, दोनों जने की जिंदगी बची गए। हाँ, सही कही अम्मा, दोनों जनी जिंदगी बच गए। यार हमार देवरुआ खुश हइन देवरानी के साथे, और हर बिटियो अपने आशिक के साथे खुश है। बस भगवान ऐसे सबके खुश रखे, और का चाही। ये सासू अम्मा, और लिया पुड़िया, पुड़िया उड़िया तो लिया नाहीं हो। आज हमार पहली रसोई है, खा तोहरे लोग। ए जेठानी जी, अपना खा लिया। ए बहिनी, ऐसे कैसे खाई ले? जिंदगी भर से पहले सास और पति और देवर सबके खवाई के तबे खाए हैं, तो आज कैसे हम भुलाई जाई अपन मान मर्यादा? हाँ? तोहरे सब तो हयो ना, कहाँ हम अकेले खाब? अब हमरे दोनों तीनों जनी देवरान जेठान मिलके हंसत बोलत खाई लिया जाई, का दिक्कत रही? अपन अच्छे रही, साथे मिलके खावा जाई तीनों बहिन लोग। और का छोटका, जब से हम ये घरे आए हैं तब से जीजी हमें कबो अकेले नाहीं खाए दीनी, साथे बैठ के ही खाईनी हमरे। कबो हमें ई महसूसे नाहीं भई कि हम ये घर के छोट बहू हुई। हमार दीदी जौन है ना, साथे साथे हमेशा समझाइन, सिखाइन, बताइन और हमेशा साथे दिहिन। खाए पिए में भी कबो अकेले नाहीं छोड़िन कि अकेले खाए पी, साथे ही बैठ के खाइन पीन ही। दीदी तो अच्छी है ये है। वैसे दुलहिन पूड़ी बहुत मस्त बना है, पूड़िया नाहीं सब्जियो दाल भरियो कुल बड़ा नीक बना है, मजा आइगा खाए के मजा। अम्मा सही कहू, मजा तो आ ही गए। जब देखे में इतना अच्छा लागत है, इतना मजा आवत है, तो सोचो खाए में कितना मजा आई और नीक लागी। देखा दुलहिन, तहरे जेठऊ का भी पसंद आई गए। हाँ, उन्हें जल्दी खाना पानी नहीं पसंद आवत, लेकिन तहरे हाथे पसंद आई गए, उनके मन का है। ये तो और ले लियो ना जी। अरे छोटका पूछिए तो काहे नहीं ले लिया? अब छोटका से कह दे अपने हथवा से दे दिए तो ले लिया। हाँ, बड़ा हुआ तो दे दे तो ले लिया। उ भया हुआ तोहार जानियो, तोहरे किनारे आसपास का मना है, और तुम्हें कोनो चीज दिए लिए के भी मना है, बड़ा आए है ओ। हाँ, हमरे ही हाथे खायो, हमरे ही हाथे खाबो जिंदगी भर, जाने कि नहीं? हाँ, हाँ, मटकनो तोहरे हाथे तो खा ही का है, मजाक करत रहन। तब से वन्हे देखे हन, तब से कुछ देखे ताके के मन ही नाई कहत है। मन तो यह कहत है बस वन्ही का ताकी, वन्ही का निहारी, और कुछ नाई हमारे जियरा कहत है। इतनी सुंदर हई है, इमरे भैया के कहाँ से इतनी सुंदर, इतनी खूबसूरत आइटम मिल गई, हम नाई समझ पाइत है। तो ललवा कुछ कमातो धमातो नाई है, तब इतनी सुंदर मेहरारू पाई गए। और जौन की हम इतना कमाइत धमाइत है, सारा घर के खर्चा थामित है, अपने मटकी के खर्चा और दुनियादारी देखित है, सब कुछ देखित करित है। और हमें मोट भैंस मिली ही। हाँ, जवन कहित तो बाटे कि ताके के मन नाई कहत है, पता नहीं कहाँ हमरे कर्म में लिखाई रही। हाँ, हमरे बाप महतारी पसंद करे रहिन जाए के, उ तो बियाहे के वक्त पे देखेन कि इतनी मोट का है भैंसिया, तब हमें कैसो सूर्यमन करे के पड़ा। हाँ, नहीं कहे, लेकिन ऐसा हमहू माल मिली होती तो आज हमारा जिंदगी बना रहा। का पूछे करा बनवारी तो का कही, कुछ समझ में नाई आवत है। चार मनई नाव चलत हमार नाव कि हाँ, बनवारी के मेहरारू इतनी सुंदर है। तबे तो हमार हवा भगाए के लेके अइबे करा हम मंदिर से बियाह कई के। हाँ, जानत रहा ना, इतना सुंदर मेहरारू कहूँ मिली नहीं, लेकिन ई हमरे भैवा का नहीं, हमें मिले के रहा। हाँ, अब हम इन्हें अपन कैसे बनाई, का करी, दिमाग तो हमें लगाई ही पड़ी, लेकिन हम इन्हें अपन बनाई के ही रहा। हाँ, भैवा माफ करे हमें, तोर मेहरारू हमें बहुत पसंद है, बहुत पसंद। और जौधी पक्का हम अपन बनाई लेब, तौधी हम सांस में सांस नाई लियब। अब कैसे बनावे के हमें पता है। फैलाए उठा है कपड़ा, अब ला जाई, दूसर कौनो काम कर जाई। ए हमार मटकी मेहररुआ, ए हमार मटकी मेहररुआ, कहाँ है मटकी? ए हमार जानेमन। ये झिंकू पापा, तुम्हें का आवाज भा है? हाँ? जानेमन मटकी मेहररुआ कुल कह के गोहरावत हव। ऐसन तक बनाई गोहराया। ये हमार रानी, हमार करेजा, तू तो हमार जान हो, और तोहरे ऊपर तो हमार जान निछावर है। हाँ, हमरे सबके शादी के इतना साल बीत गए, लेकिन हमन के अंदर प्यार नाई खतम भा है। हमरे केतना बूढ़ पुरनिया हो जावा जाए, मर जावा जाए, लेकिन प्यार कब्बो जिंदगी में नाई खतम होई। बस हम इहे चाहिला कि तुहें केतना सजाए देई, पहिराए देई, ओढ़ाए देई, केतना खूबसूरत बनाए देई। बस हमरे दिमाग में इहे चला रहा, बस हम चाहिला तुहें केतना खुश कइ देई। अच्छा, तू तो हइये है, सही में हम बहुत खुशकिस्मत वाली है जौन हमें तू मिला, तोहरे जैसन पति पाए तो हम धन्य होइ गए, धन्य। तू हमें बहुत प्यार करेले, हमार झिंकू पप्पा बहुत प्यार करेले। भैया और दीदी एक दूसरे से केतना प्यार करत हिन। भगवान करे इनके दोनों जने के प्यार के केहू नजर न लागे। उहे नाते तो हम चाहित है कि बस तू खुश रहो, और तुहें खुश करे खातिर हमें कुछ भी करे पड़ी ना तो हम करब। यही से ना हम तोहरे खातिर लइके आही 1 लाख रुपया। हाय रे मोरे मैया, 1 लाख? 1 लाख? पूरा 1 लाख रुपया है। हम चाहित एका लइ लियो तू, और जौन तोहार इच्छा कहे तौन तू बनवाए के पहिरो, और हरदम सजी संवरी रहो। काहे से तू हमार मेहरारू, हम तुहें सजाए रखे चाहित है हरदम। हाँ, हमेशा तू गटई में, काने में, नाकी में, गोड़े में, कौनो चीज के कमी नाहीं हम चाहित है। हाँ, हमेशा तू सजी बजी रहो, हरदम सोना चांदी से लदी रहो, ये हम चाहित है। तो जाओ, ले जाओ, जौन मर्जी कहे तौन कुल बनवाई लियो। हाँ। हम इनके दोनों जने के देख के काहे इतना हम चौंकित है, नाहीं समझ पाइत है। अरे, इनका मनसेधू हुआ तो दियत लियत हइन, पहिरावत ओढ़ावत हइन, का करे का? वैसे भी हमरो तो मनसेधू है, हमें केतना मोहालिन, केतना प्यार करेली हमें। हाँ, हमहू उनसे बहुत प्यार करित है, हमें पहिरइबे ओढ़इबे करिहैं, का करे का है? वैसे भी चलित है अपने मनसेधू से कहित है कि पहली रात के कहा नाहीं है, जब सुहाग रात मनाओ तो गिफ्ट नाहीं देलिन, तो हमार मनसेधू भी हमें कुछ दिहे नाहीं। चलित है, उन्हें याद देवाइत है और कह दीत है कि हमरो कति गिफ्ट ले आओ, जरूर है हमरे खुशी के लिए लेके अइहैं। हम जानित है जैसे ये लोग का प्यार है, वैसे हमरो दोनों जने में बहुत प्यार है, हम एक दूसरे से बहुत प्यार करीत है और हमरे लिए जान देक तैयार हैं, तो सोना चांदी का चीज है। जाइत बा हम, जाइत है कहित बा ही अपने मनसेधू से, और हमें कति गिफ्ट जरूर लइहैं। गई? हाँ, गए तो। का भौजी, वहरिया का ताकत हौ? अरे नाहीं, कुछ नाहीं। भौजी लाओ, रख लिया रुपया, जौन अच्छा लागी, जौन जौन मन कही तौन हम बनवा लेबे। बनवाए लेबू नाहीं, बनवाए देबे, लेकिन अबहीं नाहीं, का है ना, हमरे याद आइ गए, थोड़ा पैसा के हमें जरूरत है, एक जगह एक जने से उधार लिए रहन, कहो तो दिमागो में बैठ गए खट्ट दना, नाहीं अगर तू सोना चांदी बनवाए लेते तो तुरवाए के देक पड़त। तो एक काम करी था ना, ओका ले जाए के हम दे दी था ई रुपया, अबकी जब कमाब तो तोहरे कति हम कुल बनवाए देबे, ठीक है? ठीक है भौजी, हम इहू में खुश हई। बस तू ऐसे रहा तो हम जिंदगी भर बिना पहिरे ओढ़े खुश रहा। हाँ, हमार चिंता ना करो तू, हम ऐसे बहुत खुश हैं, ठीक है? ले जाओ, जेकर बकाया सका है तेका दे दियो, हमें नाहीं जरूरत है ई रुपया के, ई जरूरत हमसे ज्यादा तोहे है, तो ले जाओ, दे दियो। सही में मटकी तो बहुत अच्छी है, ठीक, हम ले जाके दे दी था, अगली बार तोका कति हम जरूर बनवाए देब, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ई कुल तो सब हम अपने भैया के देखावे के मारे किहे रहन। हाँ, कि रुपया पैसा देखी ना तो पलझि जाई। हाँ, मटकनो का हम इतना रुपया दिया, अपन सकल सूरत, अपन शरीर देखे हैं, जेवर पात पहिरे लायक की भैंसिया, भैंसन के ऊपर जेवर पात नाहीं नीक लागत। हाँ, नीक तो उनके ऊपर लागी जब वह पहिर के निकरिहैं, आहा, राज रानी बन के, उ झलक तो अलगे रही। बस हम इहे चाहित है कि जल्दी से हमरे पास में आए, जा हम उन्हें दबकाई ले, करेजवा से लगाई ले, लेकिन ई तब मुमकिन है जब हमार भैया उन्हें छोड़ी तब, वह हमरे भैया का छोड़िहैं तब। बस हम इहे चाहित है कि जल्द से जल्द ये दोनों लोग के अलग कर दे और बीच में हम घुस जाई। हाँ, इनके पे तो सिर्फ हमार हक है और हमरे रुपया पैसा पे उनके हक है, हमरे भैया का। यह देखा भाई, तकिया सुआ है। हे जी, उठा हो। ए, उठा। लाओ, हमार गिफ्ट लाओ। दियो, हमार गिफ्ट अभी तक दिए ना आए है। ओ, हमें गिफ्ट चाहिए। कैसन गिफ्ट? हाँ, सोवे नाहीं देती तू। भुलाई गयो? हाँ? कहा नाहीं है, गोल्डन नाइट के दिन सब अपने मेहरारू के गिफ्ट दिया था, लेकिन तू दिए नाहीं रहे हमें। तो लाओ, हमें गिफ्ट चाहिए हमार, बताओ कब दिया था? ठीक बा, अब हम ले आई तोरे कती साड़ी वाड़ी, ठीक है? का पहिबो बोलो, सूट पहिबो कि साड़ी पहिबो, का ले आई? सूट सलवार उलवार हमें नाहीं चाहे, हमें सूट साड़ी मेरे बहुत बात है, हमें कुछ सोने का आइटम चाहे, सोने का है। हाँ, हम चाहे तो सोने का दे दिया, तो चांदी के आइटम हमें पहिराई दिया, कि जिंदगी भर के निशानी रहा है। बताओ, का देबो? अरे, सोने के आइटम कती रुपया तो चाही। अभी मेरे पास उतना रुपया पैसा नाहीं बाटे कि हम तुहे सोना चांदी देवाई पाई। अरे, होइ जाई रुपया पैसा बाद में तो हम बनवाई देबे। रुपया पैसा नाहीं है? ई का कहत है? हाँ? तू तो कहत रहे बहुत पैसा, हम बहुत कमाई था। आई तू का कहत हो कि रुपया पैसा नाहीं है? ऐसे तू काहे कहत हो? ओए देखो तार भैया, अबे पुरान होइ गए सब, 9 दिन होइ गए बियाहे के, और अभी तक सब गिफ्ट दियत लियत है, 1-1 लाख रुपया दियत है, जाओ जेवर पात लइयो, यस कइलो, वस कइलो। वो लोग के ई उमरिया में इतना प्यार बाटे, और हम तो जवान है, हमें पूरा हक है, और गोल्डन नाइट के दिन सबने मेहरारू गिफ्ट दियत है, तो तोरे हमरे खाती छोटा सा गिफ्ट दिए के पैसा नाई है, हाँ? एक ठो रिंगो नाई तोरे आटा ता बाटे कि लाओ मेहरारू पहिराई जाई। अरे हमारे रानी, हमारे करेजा, ऐसन बात नाई है, काहे नाई दे भर के, लेकिन का है ना कि थोड़ा पैसा के साइड दिक्कत है, और भैया तो कमात है ना, भैया दाज नाई दे पाई, भैया ज्यादा ज्यादा कमात है, उतना भी हम नाई कमाई धमाई पाइत है, लेकिन हमहू कमाब तो तुहू का पहिराई ओढ़ाई बहुत खुश रखब, टेंशन ना लियो। हाँ, जैसे तोहसे बियाह किहे है, अग्नि का साक्षी मान के प्राण प्रतिष्ठा लइके, तैसे तोहर हम जिंदगी में साथ दियब, और जौन हमरे होए सबरी तोहे पहिराई ओढ़ाई खवाई जियाई अच्छे से रखब, तू कौनो चीज का हम कमी नाई महसूस हुए दियब है। थोड़ा अभी दिक्कत बा ना, लेकिन ऐसे जिंदगी भर नाई लाग रही, तो पहिराई आज नाई है बिहान जरूरे होई जाई। लेकिन तू तो कहत रहो इतना ना कमाई धमाई थे, तो काहे हमसे झूठ बोले? हाँ, झूठ नाई बोले के रहा ना तू है। ये बहुत गलत काम किया है हमसे झूठ बोल के इतना बड़ा। हमें अच्छा नाई लागा, बिल्कुल नाई अच्छा लागे तेरे झूठाईपन से। हमें बहुत ठेस पहुंचा है, बहुत। रानी, ए करेजा हमार, रानी हो। अरे रानी, कौनो गलती नाई है, का करी, नालायक हम ही है, बताओ। अरे हमरे अंगूठी भर के पैसा नाई बाटे, केकरे जाई सामने हम भीख मांगी, हाथ पसारी, का करी? चलो, आज हमार मेहररुआ अकेल बा, बिहान के लड़के बच्चे होइ जाई, कैसे खर्चा पानी देखब, का करब? हम जब घर ही बैठा हन, कहूँ ना काम, ना धंधा, ना कुछ, कैसे का होई, कैसे हमार जिंदगी बीती, कुछ समझ में नाई आवत है। हमहू का रुपया पैसा देखे के परी, हमहू के कमाए के परी, ध्यान लगावे के परी, अपने कामे पे ध्यान दिए के परी, तब चार पैसा मिली, हम मेहरारू के अपने खुश रख पाइब। यही से अब हमें उ कदम उठावे परी, जौन हम कबो सोचे नाई रहे। ए अम्मा, अम्मा हो, भौजी, ए भौजी, हम चली था परदेस कमाए, हमरे मेहरारू के ध्यान दियो अपन, सब अपने लोग ध्यान रखे, ठीक है? भैया, कौन जरूर है देश परदेस कमाए जाए का? एक और देख लेते, काम वाम ढूंढ लेते। कौन जरूर है भैया, अभी नया नया बियाह भय रहा, तोर अपने मेहरारू साथे रहे के रहा, कौन जरूरी रह जाए का? अरे अम्मा, ये हुए लाड प्यार ना तोर एकदम बिलवा जा रहा था बेटवा का। हाँ, ऐसे हमें लाड प्यार दे होती आज तक, तो हम इतना आज जौन हम बनाए ले गई, आज बनाए ना पौतेन। जब ई कमाए जाता तो कमाए दियो ना, का करे का है? आखिर आज सिंगल बाटे, बिहान डबल हो जाई, लड़कन बच्चन हो जाई, के खर्चा पानी दे कि बताओ? अपन अच्छी बात है ना, जाता कमाए अपने मन से, बहुत खुशी की बात है। जब जात है तो जाए दियो, रोका ना अम्मा, बताई देत है। अरे यार, तोरे लोग उदास ना रहो, ऐसे रोओ गाओ ना, ना हमारे जियरा वहाँ बिल्कुल नाई लागी। और वैसे भी भैया कोनो गलत नाई कहत हिन, सही बात है। आज नाई कमाब तो बिहान कैसे अपन परिवार जिया खवाई पाइब? इससे अच्छा है कि हम चला जाए अपन कमाई और अपने मेहरारू के भी हम शौक अरमान कुल पूर करी। यार, ऐका तो कुछ ना हुआ है खाए। ए जी, जल्दी आयो। हाँ, हम जल्दी आइब, अपन ध्यान रखियो, ठीक है? तू अपन ध्यान रखियो। हम नाई जानत रहन कि ठो अंगूठी मांगब तो तू हमें छोड़ के चला जाबो। ना हम कबो नाई मांगते। ना जाओ जी, ना जाओ, हम तोसे कुछ नाई कबो कुछ नाई मांगब, ना जाओ। बौरही नहीं कहे, ते तो हमारा आँख खोल दी है बौरहिया। हम जाइत बा कमाब, अपना ही लिए नहीं, सबके लिए कमाब। ई ना रहे कि फलाने के कहू के आगे हाथ पसारे के जरूरत पड़े, जानियो? इसे हमें जाए दियो, अपन ध्यान रखियो तोहरे सब, हम जल्दी आई। ठीक है बाबू, जा अपन ध्यान रखे लाल। जा। आहाहा, एक मकसद तो पूर होइ गए। भयो भगाइन यहाँ से। अभी इन्हें अपने कब्जा में कैसे करे के है, उ चाल हमें चले के परी। एक चाल तो हमार कामयाब होइ गया, बस दूसरा चाल हमार कामयाब और होइ जाए, ओकरे बाद में हमार भयो हमार। आज ऐसे लागत है कि कौन संसार में उजड़ गया है हमार, इतना सून सून घर दुआर लागत है, कुछ जियरे नाई लागत है हमार। मर्द बिना दुनिया में कुछ नाई है, कुछ नाई है, कौनो शौक सिंगार नाई है। हमें उनके बहुत याद आवत है, बहुत याद। ना को गए न सेफ्टी गिफ्ट मांगे बेचारू, हमरे कति परदेस चला गइन कमाए। दुश्मन जनतन त कब्बो कुछु ना कहतन, कुछु ना मांगतन, हमें कुछु नहीं चाही, बस हमें अपन परिवार चाही, हमरे साथे रहे, और हमें कुछु नहीं चाही। बहुत याद आवत उनके, हमें बहुत याद आवत है। अरे, उनका याद आवत है तो का भय, हम हई ना, जौन तोहार शौक अरमान, जौन तुहें घटा बढ़ी, जौन तुहें चाही, जौन चीज चाही, जौन चीज तू हमसे बोलो, चाहे उ पहिरे ओढ़े के हुए, चाहे कोनो शौक हुए, चाहे कोनो अरमान हुए, चाहे जौन नहीं तौन, सब पूरे हम करब। तू टेंशन जिन लो हमरे हुअते, हम हई, हाँ, हमें अपने ही समझो। अरे भैया, ये तू हमारा हाथवा कैसे पकड़ लियो? तू हमार जेठ हो, ऐसे हमारा हाथ नहीं पकड़े का, ये बहुत गलत है भैया। नहीं, नहीं, तू हमारा हाथ नहीं पकड़ सकते हो, जानो? हमारा हाथ पकड़े के कोशिश तू काहे कियो? ऐसे ना करो। पकड़ी तो आखिर केकर हाथ पकड़ी? आखिर एक मेहरारू के दर्द मर्दे तो समझ सकत है, हमहू तो एक ठो मर्द होई। अगर तुम्हें कुछ चाही तो हमसे मांगो ना, हम सब दियब। का उ मर्द मेहरारू वाला प्यार हुए, चाहे उ शौक सिंगार वाला हुए, कुछ भी हम सब पूर करब। हाँ, भैवा नाई है, लेकिन भैवा के दरिया हम तो है। हाँ, हमसे बोला जौन चाही। खबरदार भैया, अगर मुँह से एक लफ्ज निकाले तो। हाँ, हम तुम्हें अपन भाई नहीं, भाई से बढ़ के माना जानत रहन, लेकिन हम नहीं जाने रहन तोरे अंदर इतना घटियापन है, कितना घटिया सोचत है। हमरे मर्द के जाते है और तू हमार हाथ छुए छिड़के लागो, हमार जियत होई के अपने भाइयों का हाथ छुअत है, इतना बड़ा तू गुनाह करत है। नहीं कुल करत तनी भर शर्म नहीं लाग? अरे अपने उम्र समय त लिहाज रखो भैया, हाँ? तोहरे उमरिया में हमरे उमरिया में बहुत फर्क है, जमीन आसमान का। और हमारे और तोहरे रिश्ता में भी बहुत फर्क है। और कम से कम कुछ नहीं तो अपन रिश्ता का तो लिहाज रखो, अपने उम्र समय के लिहाज रखो, हाँ? और ई कुल अब सुनिए, दीदी तो उनके ऊपर का बीती, जौन तू आके हमार हाथ पकड़ के हमें तसल्ली दिया था, हाँ? तू कौनो मेहरारू हो का कि हमार हाथ पकड़ के तसल्ली देबो तो हमें तसल्ली पड़ जाई? दा हमार हाथ छुए के ना भैया जुर्रत ना करे, नहीं फिर हमसे बुरा केहू होई नहीं। अरे हमार रानी, हमार करेजा, बैठो, बैठो, तुम्हें हम बताई। अरे तू गुस्साओ ना, जवन तुम्हें चाही सब हम पूर करब। जतना रुपया पैसा, जवन शौक सिंगार, जवन चाही सब हम दियब। हम बहुत पैसा कमाइत है। बस, बस तू अपन हमें जिसिम दे दियो, हम तोहरे जिसिम के भूखा हई। हाँ, और तनी सीलो बोलो नहीं, केहू सुन लियाई तो दिक्कत हो जाई। हम नहीं चाहित हमार तोहार बीच के बात केहू जाने। तो बैठो, बैठो, आराम से बात करिए जे, गुस्सा नहीं चाही। हम जानी तो पहली पहली बार सुने हो ना तो थोड़ा अटकुट लागत होई, लेकिन धीरे धीरे आदत पड़ जाई। हाँ, हम तुहें बहुत चाहित है अंदर ही अंदर, तुहें बहुत मानित है। हाँ, तू हमें पहले मिले होते तो तुही से हम बियाह करे होते। ये हमें मटकी तनको नहीं पसंद ही, लेकिन अब का करी, मजबूरी बस ओका रखे हैं। लेकिन बस एक बार तू हमार हो जाओ ना, तो हम राज रानी बनाए के रखब, राज रानी। तोहार हमें राज चाही, न तोहार बनकर रहे के हमें रानी। जेकर रानी बनावे के तक बनाई नहीं पावत हो, छिन्ना गाड़ू, तुम भगवती माई लूटा थनावत लइके जाए, आ तू हमें चला हो रानी बनावे, हमें नहीं बने खजाने। तोहार हिम्मत कैसे हुआ था ऐसा उल्टा सीधा हमसे कहे का? अबे हम दीदी से जाए के सच सच्चाई तोहार हम उगुल दिए। अबे जान लियो तोहार जिंदगी ना चौपट हो जाई, चौपट। हाँ, ई ना जाने कि हम कुल बर्दाश्त कैले, बर्दाश्त वाली मैं की नहीं। हम अपने पति से बहुत प्यार करी था, हमार पति हमरे लिए परदेस निकल के कमाए, तो तू सोचे कि अपने भाई का फायदा उठाई ले, जिंदगी में नहीं, हमरे हुआते कब्बो भी नहीं। हाँ, ऐसा हम चरित्रहीन औरत नहीं जौन तू हमार फायदा उठाई लिया। रुपया पैसा धन दौलत के लालच में तो हम इतनी लालची नाई है। बस गलती हमसे ये होई गई कि हम अपने आदमी से गिफ्ट मांग लिए, बस हमार अरमान हुए ना पूरा होए के नाते हमार परदेस पति चला गए ना, नहीं से तू आज हमसे ऐसे कुल कह के ना निकल पाए होते। हमार पति होती ना तो तुम्हें बतौती ना, समझती भाई ना कुछ, पटक जाती ना उठाए कहीं छितराई जाते हो। हाँ। अच्छा, हमें छितरवाई ते, हाँ? यानी कि ते हमार बात नहीं मनबे, नहीं मनबे ते हमार बात? बिल्कुल नहीं। तो सुन भगैरी औरत, जब ते हमार ना हो सके ना, तो तोका हम अपने भाई क भी ना होए दियब, ना ये घर में तोका हम रहाई दियब। हाँ। ठीक है भैया, देखी तो तू हमें कैसे नहीं रहे दिया है। हाँ, कैसे हम तोहरे पे नहीं, तोहरे भैया पे है जानियो, और हमसे बहुत प्यार करत है, और हमें काहे नहीं रहे दिया, ऐसन तू काहे बोलत है? तोहरे नाते वो हमें छोड़ दिया, ऐसन कब्बो नहीं हो सकत है, कब्बो भी नहीं, जानियो। हाँ, हाँ, तो ठीक है, देखे खाए। वहाँ तो हम ये घर से निकाल के ही रहब, ये घर में रहे ना दिया। अगर हमार बन के ना रहियो, तो हम केहू बन के ना रहे दियब। तोहार हिम्मत कैसे भय हमरे मर्दे पे डोरा डाले का, हाँ? अपन मर्द के भेज के परदेस और हमरे मर्द पे डोरा डाला थी, भतार काटाओ नहीं का, भगड़ियाओ नहीं का, हाँ? माने जेठ हुआ तहार जेठ, जेठ माने कुछ समझते हो तू? का जानो? भाग के चली आओ मांग सेनुर डलवाए का, का समझा थी तू रिश्ता का महत्व हुआ था, हाँ? तुम्हें पता है जेठ हुआ, जेठ न छुए के नहीं, न कोनो चीज दिए के नहीं हाथ से, बात नहीं मुँह ला के करे के। और मुड़ी पे हरदम पल्लो रहे चाहे तोहरे, हरदम कपार खोले, मुड़ उघारे चली आइबो, बेशरमान यहाँ। हमरे मर्द का फंसावे चली रही, जैसे लगता हम कुछ जनबे ना करब। हमार मर्द तुरंत आए, सारा सच्चाई हमसे बताइस। त तुहे नीक समझे रहन, लेकिन तू ई मेर का निकरबू हम नाई जानत रहन। लेकिन आज जान गए, तहार असलियत हमरे सामने आई गए। का भे दुलहिन, का होई गए? काहे नाते मारपीट झगड़ा हुआ था यार? का होई गए? कल हो गए दौरी दौरी हमें बतावे। का होई गए दुलहिन आखिर? अरे अम्मा, तुम्हें का बताई, पीठ पीछे ई जौन हई गोरहर की नगिनिया, ई हमरे मर्दे पे डोरा डालत रही, फंसावत रही, रुपया पैसा देखी कमात, हमें दियत लियत कुल चीज देखी, हमरे सबके बीच प्यार मोहब्बत देखी तो जहर घोरे लागी, आपन बनावे चाहत रही हमरे मर्दा का, फुसलावत रही, अपने प्यार के जाल में फंसावत रही, अपन चाम दिखाई का। लेकिन हमार मर्द चाम देख के फुसले वाले में की नाई बाटे। आज सारा सच्चाई हमसे तुरंते बताइस। हमरे पैर के नीचे से तो जमीन खसक गए अम्मा, हम तुम्हें का बताई। आए हम तुरंते एक झापड़ दिहन धाए से अन्ना तुरंत, हाँ। फंसाएन, ओन्हा भेजी परदेस, जानी नाई कमात है तो, ओकरे में अब हमरे मर्द के बारी है, लेकिन हमरे मर्द के डोरा न डाल पइबो जल्दी खम है, जाने कि नाई? हाँ, एक लात धरा कांच दीदा दरियाए जाई, जाने अगर जा नजर उठाए के हमरे मर्द के ओर ताक लिहू तौ, तोहार हम आँख नोच लेब। अरे दुलहिन, तनी दुलहिनियो का मौका दियो बोले का, आखिर काहे उ चुप गुप होई के खड़ी ही? आखिर काहे नहीं कुछ बोलत ही? दुलहिन, का सच्चाई है बताओ हमें, बताओ का सच्चाई है, का ई सच है जौन मोटकी पतोहिया कहत ही तौन? ए अम्मा, हम दीदी का जिंदगी नाई खराब करे चाहित, इहे से जौन दीदी देखात है, जानो उहे सच है, उहे सच है। काहे से अगर हम कुछ बोलब तो दीदी की जिंदगी खराब हो जाए। हम इतना तो रह रह जान गए ही कि दीदी हमार बहुत अच्छी ही, इसे हम इनके बुरा नाई चाहित है। भगवान करे सब खुश रहा हमेशा, दीदी खुश रहे अपने आदमी के साथ, और हम नाई चाहित कुछ। एकरे खातिर अगर दीदी हमें मार दे तो चली, कोनो बात नाई है, हम कुछ नाई बोले चाहित है। अगर जौन ना देखात है तौने सच है अम्मा, तौने सच है। का देखात है? तू हमरे आँखी में धूर झोंक पइबो? कब्बो नाई। हाँ, तोहार सच्चाई मालूम चल गा ना, तो तोहरे लगे बात का रह जाई? झूठ बोले के तो मौका है ना, ये जान के तुरंत मर्दा लइ जाए बताए दिहिस। अरे, मेहररुआ का, अब हमार तो रस घुल नाई पाई। अगर तू ही सच होतिउ ना, तो आज पहले हमें बताए होतिउ, लेकिन ना, तू कुलच्छनी ही हो, कुलच्छनी। अरे, औरत भगवान बनाए के गलती कइ दिया था तोहरे जैसन मेहरारू का। पहले हमरे देवरू का फुसलाए, हमरे मर्द का फुसलाए चाहत रहू ना, लेकिन तोहार रस ना घुले पाई। हाँ, अब जौधी के देवरू आए ना जइहैं, तौधी निकर जाओ, निकर जाओ अपने नैहरे रहू। हम ये घर में रहे न दियब तुहैं। का पता तोहरे जैसन मेहरारू कब हमरे मर्द का अपने बस में कइ लिया, अपन चाम देखाई के। हाँ, इसे हमें नाई विश्वास है, तो चली जाओ, निकर जाओ हमरे घर से अबहीं, जौधी देवरू ना अइहैं तो निकर जाओ। सही कहत हो दीदी, जाई तो हम चली जाइत है, जौधी के ना अइहैं, तौधी हम अपने नैहरे में रहबे। जाइत है दीदी, तू लोग खुश रहो, बस हम ये चाहित है। लेकिन दीदी हो, जौन तू देखे तो सच नाई है, जौन तू मान लिया है उहे सच है, लेकिन जहिया तुहे सच्चाई मालूम चली ना, तहिया तू बहुत पछताबो, बहुत पछताबो दीदी। चली तो हम, चली तो। जा, नहीं जरूरत है सब दौरानी के, जा।